अरे कहाँ गा कलुआ? इहे मेर के ट्यूशन पढ़ी? कब से अगुअरित है, ओकर इंतजार करित है। अरे मास्टर साहब, गाँव में गोली खेलत है, गए रहन बुलावे, बर्बाद होइ गया मास्टर साहब एकदम से। आवे दो कलुआ का, आवे दियो, अच्छे अच्छो के हम सुधार दिया, तो एनहु के सुधार देब कलुओ के। एकदम से बिगड़ गया मास्टर साहब, एकदम से। अरे कहा था पढ़े से अच्छा घरे रहो, जेबी में कट्टा धरे रहो। तू ओकर चिंता छोड़ो, हमार नाव है समझावन, जौन मेर समझाइब ना कि वह समझ जइहैं। लेकिन मास्टर साहब, बहुत मास्टर के उ रिजेक्ट कइ दिहिसी। जौन मास्टर पहले पहले आवत है, ओसे उ सवाल जवाब पूछत है, ओकरे सवाल के जवाब जे दई पावत है, तब्बे उ ट्यूशन पढ़ात है। अब की चौथा नंबर हुआ तोहार, तीन जनी जा चुका है। अरे उ हमसे चाहे जैसे सवाल जवाब करे, हमरे पास इतना डिग्री है ना कि उतना सूर्य देवता के पास नाहीं है डिग्री। नाउ भाई, नाउ भाई, कितना बार अब्बा गमे गिरी कुल। हे कलुआ, कहाँ मर गए रे? हे कलुटवा। आई था मम्मी। कहाँ रह गए रे? कब से मास्टर साहब अगोरत रहे तोका। मास्टर साहब नमस्ते। नमस्ते। हमरे सामने पढ़ते घड़ी अच्छे अच्छो के बत्ती गुल होइ जात है। तब तो मास्टर साहब है, 3-4 दिन से गाँव लाइटिए नहीं है, गायब हो गया। केहू तोहरे सामने पढ़ा है, तब्बे लाइटिया नहीं है। देखो, हम मजाक के मूड में ना है ना, मजाक हमरे बिल्कुल भी नहीं पसंद है, तनिको भर। तो सीधा मुद्दे पर आते हैं। सही के हमार मुद्दा ई है, हम 1000 रुपया महीना लेबे, वो पहली तारीख के एडवांस में मिल जाए चाहे। नहीं, नहीं, हम एडवांस नहीं दे पाइबे। एडवांस हम इंग्लिश वाले मैडम के दिहे रहन और इंग्लिश हमार कमजोर रहा। इंग्लिश के हम कोचिंग किहे रहन, बस 3000 इकट्ठे हम जमा कर दिहन। और का पता चला वो मैथ वाले सर के साथ भाग गए, पैसा भूल गया एडवांस में दिहल। एडवांस तो हम ना देबे, पढ़ाओ चाहे ना पढ़ाओ तू। अच्छा ठीक है, 30 तारीख के दे दिहो, ठीक है? नहीं, अबही ना, नहीं ठीक है। काहे, अब का भवा? पहले हमारे टेस्ट पास करो, जब तू पास कर पाइबो तब तो हम पढ़ब तुमसे ट्यूशनिया। आए, सब जगह ही मास्टर लोग टेस्ट लेत हैं लड़िकन लोग के, हियाँ उल्टा है का कुल? हाँ, हमरे हियाँ उल्टे है कुल। कबीर दास के उल्टी बानी, बरसे कंबल भीजे पानी। अच्छा, पूछो देखी का पूछत हो। हाँ, तो सुनो मास्टर साहब, सुनाई था, बताई था, पूछी था। राका और साका दुई भाई है, तो राका के मुर्गी साका घरे जाए के अंडा दे दिहिस, तो उ अंडवा केकर भा? अरे भाई, राका और साका दुई भाई है, अगर राका के मुर्गी साका घरे जाए के अंडा दे दिहिस, तो अंडा राका के। देखो, इन गए ना गड़बड़। अरे अंडा ना राका के ना साका के, अंडा दीस मुर्गी, तो अंडा मुर्गी भा ना। अरे हाँ यार, हमारा तो दिमागवे नहीं काम किया। अब सुनो दूसरा सवाल। सुनाओ। एक हाथी गवा तालाब में, जब उ अंदर गवा तो बाहर कैसे आवा? कैसे आवा? अपने पैर से चल के आवा। गलत जवाब, एकदम गलत जवाब। सूखा गए रहा हाथी और गीला होई के आवा। एकदम से झपके हो का पगले थे? अरे साला, हमारा तो दिमागवे नहीं काम किया। तो सुनो तीसरा सवाल। सुनाओ। एक आदमी अपने हर बर्थडे में 1 रुपया गुल्लक में अपने डारत रहा, और जब वो 60 साल के भा तो गुल्लक फोरिस तो गुल्लक में खाली 15 रुपया। ऊ कैसे? अरे केहू चोरी कइ लिहे होई, और कैसे? अरे नाही मास्टर साहब, ओकर जन्म 29 फरवरी के भा रहा, और 29 फरवरी 4 साल में एक दाई आवत है। हमें यह नाई आवे लायक रहा, सारा इज्जत के थोबड़ा बिगाड़ दिस, कचरा कइ दिसी। चौथा सवाल। करो भैया करो। बारिश में मेढक बाहर काहे निकल आवत है? अब इहो कुल हमें पता लगावे के पड़ी। अब हमें का पता काहे के निकल आवत है? तो सुनो, अगर बारिश में तोहरे घरे पानी भर जाई तो तू बाहर ना निकल जाइबो अपने घरा में से? ऐसे जानो मेघवन के, मेढक के घर में पानी भर जात तो बाहर निकल आवत है। हाँ, बात तो ठीक है कहा था लड़िकवा। तो सुनो पांचवा सवाल हमार। जौन थोर थार इज्जत बचा रहा, आज लागत है यहाँ गवाए दिए के परी हमें। एक आदमी हवाई जहाज पर से कूद पड़ा, उहो बिना पैराशूट के। अच्छा, उहो बिना पैराशूट के? हाँ, हाँ, बिना पैराशूट के। और उ बच गवा, ओका कुछ नहीं भा। तो बताओ कैसे बचा उ? उ पानी वानी में कूदा होई। अब कुछ समझ में नाई आवत है, दिमगवे हैंग होई गवा हमार। हम बताई था, हवाई जहाज खड़ा रहा, और ऊपर के उ कूद के बिना पैराशूट के।